दोस्तों, अगर आपको ये कविता पसंद आती है तो हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। चलो शुरू करते हैं। एक दिन हमरे द्वारे पर प्रधान गाँव के आइ गए, भाग नाय पायन हम यहर वहर, मौकेन पर हमका पाइ गए। जौले करी हम राम जुहार, तौले में दूर से हाथ जोर लिहिन, दौर के पकड़िन पाँव हमार, मेहरारू से लड़का छोड़ लिहिन। और लड़का के कीचड़ काजर सब लाग रहा, तब्बो प्रधान उका चुम्मई चाटे लागे, काहे नाय आवत हो तू हमरे घर का, ई के खातिर हमका डांटे लागे। हम प्रधानी में भूल गएन तो तूका अब आवे के चाही, नीक बेकार करे के खातिर तूका हमें बतावे के चाही। तौले हमरे मलकिन बोली, पूरे 5 साल मुँह नाय देखाए हो, ना दिहो हमें तू कॉलोनी, ना तो शौचालय बनवाए हो, और नरेगा के पैसा अपने टोला मा घर घर मा खूब बांटे हो, बिना गाँव के ताल पटाए नरेगा के खूब चेक काटे हो। और रहो फैंच घस पहिले तू, अब हाथी घस मोटान हो, जब रहिगा है 10 दिन चुनाव, तब भैंसा घस छुटान हो। और मलकिन के तेवर देख के प्रधनवा गिरिगा हमरे पाए, बोला गलती माफ करो, तोरे खत्तिर हनी झोरा लाए। हम झोरा नाय लीत रहा, जबरदस्ती हमें थमाए देहेस। हम झोरा नाय लीत रहा, जबरदस्ती हमें थमाए देहेस। कौन कौन सामान है झोरा मा, उ जुरते हमें गिनाए देहेस। हम कहा कि झोरा न लेबे, हम देबे अब की वैसे वोट। उ बोला हम वही गिनब जे लैली हमरे हाथे से नोट। अब की हम रहन बलेसर के साथे भैया, अब की हम रहन बलेसर के साथे, और उनका हम प्रधानी मा ठड़ियाए हन। कैसे लैली भैया यहाँ से रुपया, ई का हम 5 साल गरियाए हन। और दुविधा हमार उ ताड़ लिहिस, बोला न तनिको डेराओ बलेसर से, प्रधानी जीत के हमहिन अइबे, बात होइ गई है ब्लॉक के सबसे बड़के बाबू परमेश्वर से। और जीतब फिर हमहिन प्रधानी और रुपया 50 लाख लगइबे, जे जस मानी हियाँ से ब्लॉक तस, तस अब हम उका मनइबे। और तू काहे परे हो बलेसर के चक्कर मा, काहे उनके साथे जात हो? वह तो खुद बिलाई गए हैं, तुमहू काहे बिलान जात हो? और ई सब सुन के जू हमरो भैया धीरे धीरे डोले लाग, ई सब सुन के जू हमरो भैया धीरे धीरे डोले लाग। प्रधनवा तो ठीक कहत है, लड़कवा हमार बोले लाग। तू से तो समझदार छोटुआ है तोरे, ई तूका आज बताइत है, अब तुहें रहे के है हमरे साथे, जाओ तुहें अपने टोला से पंच बनाइत है। और झोरा पाएक अतना सुन के हम बलेसर के साथ छोड़ दीन। झोरा पाएक अतना सुन के भैया हम बलेसर के साथ छोड़ दीन, 2-2 हजार सबका देवाएक अपन टोला मोड़ दीन। और प्रधानी के टेंशन छोड़ पंच बनक तैयारी कीन, नामिनेशन करावे खत्तिर बुधई मुंगरे का साथे लीन। और बन गयन पंच हम निर्विरोध, मन ही मन मा गाजे लागेन। वार्ड नंबर 6 मा है कतने वोटर, अपन बिरान सब छांटे लागेन। सब लिखाए पढ़ाए के प्रधान हमार पर्चा दाखिल कइ देहिन, जाओ बांटो गाँव मिठाई, प्रधानी हमसे कहिन। और 10 किलो लड्डू लइके हम खुशी खुशी घर का आयन, 10-12 पट्टीदारन का हम अपने द्वारे पायन, सबका लड्डू बांट दीन और सबके पाँव पकड़ आयन। और हमरे पंची पर पर्चा दोसर दाखिल होइगा, संझक 5 बजे ई खबर पायन। अतना सुनते जू सन्न से होइगा, देही हमार थरथराए लाग, दौड़ के पहुँचन प्रधनवा ठिर, उ देख हमें मुस्कियाए लाग। प्रधान कहिन घबराओ न तू, हम पंची तुहें जिताए लेब, कतनी ताकत है हमरे अंदर, हम ईका तुहें दिखाए देब। तीसरे दिन पंची मा निशान हम भैया वखली पायन, तीसरे दिन पंची निशान मा भैया वखली पायन। और 2000 के पर्चा पोस्टर साथे ब्लॉक से लायन। और वार्ड नंबर 6 के सगरी वोटर एक एक हम गिनवावा, जे रहा दिल्ली बम्बई मा उका अपने केरावा से मंगवावा। और मजा प्रधानी के चुनाव के सब खत्म होइ गवा, दिन भर मांगी पंची क ओट। और झूरे ओट अब कहाँ मिलत है, कहाँ सभे कुछ बांटो नोट। और भैया पंची के चुनाव मा हम 50,000 लगाए दीन, कुल 120 ओटन के चुनाव मा रिश्तेदारन तक बुलाए लीन। और बहुत जोरा हाथ पाँव तब पट्टीदार मनाए पावा, काल परक है ओट तो आज सबका कुछ ना कुछ पकड़ावा। दिन भर डटे रहन बूथ पर और घर घर से ओट निकरवावा, और जौन सार पंची लड़ाइस रहा उ हालो पूछे ना आवा। भगेलू खटिया पर परे रहें, तब्भो हम उनका लाद लायन। बैधे मुंगरे रहें दिल्ली मा, तब्भो हम उनके ओट डवायन। और अपने 14 साल के लड़का का भैया साड़ी तक पहनाए दीन। जुमई के रही पतोहिया नैहर मा, तो तब्भो ऊके ओट डवाए लीन। बहुते मेहनत कइ डारा, बहुते मेहनत कइ डारा, तब ओट पड़े कुल 110। पीठासीन कहिन अब बहुत होइ गवा, रहाय देव करो अब बस। 7 बजे बक्सा लदिगा हम अपने घर का आयन, खूब जोड़ गांठ के यहर वहर 16 ओट से खुद का जितायन। और 2 तारीख का नहाए धोए के ब्लॉक पयागपुर पहुँच गयन। 2 तारीख का नहाए धोए के ब्लॉक पयागपुर पहुँच गयन। और पूजा पाठ मा देर होइ गवा, एजेंट बने से हुच गयन। अब का करी भैया, यहर वहर छटपटाए लागेन, जैसे जैसे टाइम बढ़े हम बहुत घबराए लागेन। और दुई हुम्मा मारा कि घुस जाई, लेकिन पुलिस वाला रोक ले। दुई हुम्मा मारा कि घुस जाई, लेकिन पुलिस वाला रोक ले। चाहे जौने रस्ता से जाई, पुलिस वाला देख ले। और दुई चक्कर तो पुलिस वाले भइया हमका समझाइन, दुई चक्कर तो पुलिस वाले भइया हमका समझाइन, लेकिन तिबारम पकड़ लिहिन और हमरे 40-50 बेंत लगाइन। हम चिल्लाए के हुएँ पर गिर गेन, ऊ दर से भाग नाय पावा। हम चिल्लाए के हुएँ पर गिर गेन, ऊ दर से भाग नाय पावा। पता नाय के लात फांद के संझक हमका घर का लावा। दुई बोतल ग्लूकोज चढ़ा, दुई बोतल ग्लूकोज चढ़ा, तब दूसरे दिन हम होश मा आयन। दुई बोतल ग्लूकोज चढ़ा, तब दूसरे दिन हम होश मा आयन। दुई ओट से पंची हार गयन, खटिए पर हम ई खबर पायन। ई अपने अपने फायदा खत्ती भइया परधनवे पंची लड़ावत हैं, अपने अपने फायदा के खत्तिर भइया परधनवे पंची लड़ावत हैं। और जीका चाहत हैं जिताई लेत हैं, जीका चाहत हैं तीका हरावत हैं। और सांसदी विधायकी लड़ लिहो, सांसदी विधायकी सब लड़ लिहो, और लड़ लिहो जिला पंचायत। सांसदी विधायकी लड़ लिहो और लड़ लिहो जिला पंचायत। कब्भो पंची न लड़्यो हन हाथ जोर समझाइत, कब्भो पंची न लड़्यो हम हन हाथ जोर।